ए, सुना, सुना, सुना। का भैया? कहाँ ले गाड़ी जाता है? जाते है चौराहा पान खाए। तोहका पता बा कि अजवे बारात जात बा? हाँ। अजवे जौन बियाह है, हाँ। और तू कहाँ जाता है? ए, जाते पान खाए के आवत है राजू। राजू भाई, बिरादन पट्टीदार नेवता ही ना पहुँचा बा, और ला नेवता जा सबके दे के बा। अरे भाई, ये पट्टीदार के नेवता जिन दे, कहा जाए, एक आध पौआ हरदी लेत आए, एक आध गांठ सब किहे दे दी है। नेवता दे दिए बा, अब समय बाटे, भाई जाए बिगड़ा, ये दार कता देख लेंगे तो। हमका लागत तू पट्टीदार छोड़वा दे यहाँ भाई बिरादर कुल। ला नेवता पकड़ा जा, सबके नेवता दा। अरे भाई, ये मान लेता न हमार का हुआ राजू। पहले जा नेवता बांटा, तब मानब बात में। राजू, मोहेश का जी पट्टीदारन की। तू नाहीं जानता पट्टीदार है। अरे मान ल भाई, पहुँच जाए, गड़बड़ा जे, का करबे, आज वही बारात जाए के बे। अरे तू ले जा बांटा यार, परेशान जिन हो। हाँ, जानता है। जा, ले जा बांटा। जात है। जात रहा घूमे। जानता है का करी। जा, जा। का भैया, के बाटा? अरे, हमरे बारात जाए आज, नेवता है। अच्छा। चला आया था जो की। चला ठीक। ठीक भाई। जयराम। जयराम। अरे, हमरे भतीजुआ का आज बारात जाए। अच्छा। हम समय पहुँच नहीं आए पाए, हम लेट देत है नेवता, लेकिन बारात ये चले। ऑर्केस्ट्रा चले? हाँ, ऑर्केस्ट्रा चलत का का? बस अभी नहीं हम। हाँ, चला, एंजॉय कीजिए खूब। बस, बस, ठीक, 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 चलिए आगे दीजिए। हाँ, हाँ, दे आओ। का बचवा, तोरे बाबू कहाँ गए? हम खेते में। तो ये नेवता बाटे, बता दिए उन्हें, बराते चले गए। ठीक बा। ठीक बा, तोहरो मन कहे चला चला। ठीक बा। ठीक है। का भाई, ये के बाटा हो? हाँ भैया। तोरे पापा कहाँ गए? गए बाजारे। अच्छा, इन्हें नेवतो दे दिए बचवा तो। ठीक है। ठीक बा। का भाई, के कुछ बिगड़ा का है? हाँ भाई, ये अगर गिलासवा पता न कैसे हिले तब। ए, ये हमार नेवता, अब हमरे भतीजुआ के बियाह है। कहिए खाए भैया? आज बियाह है भाई ये। बड़ा जल्दी किए नेवता दे। अरे भाई, ये समय पहुँच नहीं आते, रिश्तेदारी में नेवता बांटत रहे। हाँ। ना हम कहे भाई, भाई वादा है, जब दे दे। चला ठीक बाटे, तो समइयो होई गे बाटे। हाँ, ठीक भाई, ये तो ये अब 3-4 घंटा समय भाई ये। चला ठीक बाटे, तो 2 घंटा और बीते दिए होता। अरे का करे राजू, बेइज्जत जिन करा भाई ना, ये। चला ठीक बाटे। भाई, भाई, वादा है राजू। चला ठीक बा, ठीक ठीक बा। भाई। हाँ, ठीक बा। ठीक भाई। नोखई जगदीशपुर। चला, अबहिन 4 घंटा के समय बा, बहुत निक मनई के नेवता दे दिहे है। बताई थे तोहका, चला करा बियाह करवाई थे, बड़ा खुशियाली मचे, इहे जान के नेवता दिहे है 4 बजे सांझ के लिए आई के। घबरा जिन, अबे कुछ बिगड़ा ना है, बताई थे, चला कर। हेलो, हाँ भैया रिश्तेदार, जय राम भैया, जय राम। हाँ? अरे राजू, हम 50 बोलेरो कइले हई, पूरा रिश्तेदार नेवता पहुँचाए दे, सब रिश्तेदार आज दुआरे बैठे हैं। अरे राजू, तोहार इज्जत चली जाई। बजनिया जौन बा दुआरे एकदम तैयार होत हैं, रथ डीजे कुल खड़ा बा। अरे राजू, एस कतई होत है? अरे भैया, ई कौनो बात थोड़ी रही है। अरे मोर भैया रे, अरे मोरे राम रे, अरे राजू, तो बहुत जान, बहुत बुरे होइ जाए हमरे साथे अब। अरे भगवान, तब का करी तब? अरे मोरे राम रे, अरे मोरे भगवान, हमार पूरे इज्जतिये चली गई। का भैया? अरे भाई पूछे जिन। का है? अरे भाई तो बियाहवे नहीं आए दे। जा राजू, कहत रहे पट्टीदारी में नेवता जिन देने, हमार कहत माना ना है। बड़ा भाई राज ओन कहा हम कह दिए, कहे एक गांठ हरदी पट्टीदारी में दे दी। अरे तोर कहवा माने होत, काहे कि यार दफा होत, हमारे इज्जतिये बची रहत भैया, हमार पूरी इज्जतिये चली गई मेरे राम रे। सारे के ऊपर शंका लागत, वो ज्यादा तिकरावत रहा। अरे राजू, मैं जानते ही ना रे, पटीदार सारे ऐसे होत न रे, मोरे भगवान रे। अरे हम तो जानत रहे, बतावत रहे, तू माना ना कहा हमार, अब का करबे? अरे तोर बदनामी भई। अरे तोहार कहवा माने होत, काहे का आज दशा होत, हमार पूरी इज्जत चली गई भाई, ये पानी मिल गया। अरे मोरे राम रे। अब का करबे? अरे भगवान, कैसे हम मुंह दिखाए यार? लौकावा, का करबे? अरे भगवान रे भगवान।